कौने दिशा में लेके चली रे घुघुरिया। मनई के ठोक दिहल, मनई हमका ठोके, जीजा के घर लेके हम चली रे घुघुरिया। ए, छोड़ दे, छोड़ दे। बतावा, और चोरी करबा? करबा चोरी? नाहीं, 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 छोड़ दे। अरे नाहीं, नाहीं, ना चोरी करबै। बोला, चोरी करबा और चोरी करबा? करबा चोरी? लागत घरवा में कौनो चोर घुस गया बा। हाँ, पकड़ के वहीं वहीं हमहू इनका दुइ चार ठो भांज देई, हाथ साफ होइ जाए बा। चोरी करबे और चोरी करबे? अरे के है हो? अरे के है मारता है? बताओ रे, झिनकुआ के माई, यही कौन आ गया? और चोरी करबे? ए, के है हो? ए मनई, छोड़ा हमरे मनई, काहे मारत है यहाँ? अरे जीजा, तू है? अबे सारे, ये बताओ। हाँ, अये, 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 मोटके ते मारत घरवा में, घरवा में, तै काहे मारे, ये बताओ। हम सोचा कौनो चोर ओर घुसा बाटे। दीदी चिल्लात रही, "और चोरी करबा, और चोरी करबा", बस वही बरे। अरे दीदी नमस्ते, राम राम। नमस्ते भैया, नमस्ते। ई का होलिया बना ली है, चिन्हाते ही नहीं आया। अरे का है ना, हेलो। हाँ बोला, काहे बिना फोन करे है? हम कहा ना, आज हम बहुत बढ़िया कपड़ा उपड़ा पहले है, जूता उता, हाँ, चश्मा लगाए है, क्रीम पाउडर लगाए है, हाँ, तो तनी हमका देखे बरे आई जाबू, बहुत सुंदर लगत है। सुना, हम आए वही ना पउबे, हमरे घरे सब केहू है नहीं। अरे इतना मेहनत से हम तैयार भा है, आवा देख ले तू, हाँ, वैसे हम चला आए तोहरे घरवा का, तोहरे घरवा वाले देख लेते, पसंद कर लेते, हाँ, तो बियाह तय हो जाते यहाँ लगनिया में, लगनिया चली गई भले, लेकिन अब बा लगनिया। अरे वाह, तैयार होई के आवा, कौनो टेंशन नहीं बाटे, आवा, सब घरे में है नहीं। आ तोहरे जौन सुंदरता के भूत सवार भवा बा ना, सब पुर्जा पुर्जा उतार देइहैं, आ खोलू देइहैं, एको पुर्जा ना छोड़िहैं। अच्छा ठीक बा, आउब ना। ई बतावा, व्हाट्सएप चलावत हो? नाही, हमरे घरे साइकिल बाटे है, उहे चलाई थी। तोहका चलावे आवत है? हाँ। हाँ तो ठीक बाटे है, तू चलाया, हम पीछे बैठ जाबई। अरे हमार कहे के मतलब ते व्हाट्सएप पे है? अरे नाही, हम घरे हई। अरे हम कहत हई कि व्हाट्सएप इस्तेमाल करत है? अरे नाही बाबा नाही, हम तो फेयर एंड लवली इस्तेमाल करी थी। हे भगवान, का करी, ऐसे ब्याह नहीं कर सके, एकर खोपड़िए एकदम अलग बा। तो कौन सा हमरे घरे वाले मान गो है नहीं तोहरे जैसा चितकबरे से बियाह करे बिना? अच्छा ई बताओ, हम जब सुंदर लागे थी, कैसे लागे थी? एकदम साउथ के हीरो। अरे कलुआ, काहे में शर्म लागत है का कि पैसा लागत है, जौन घुमाई फिराई के बात करत हो? अब तू इतना समझदार है तो कही थी का जनवाई। अरे बाबू, तू कुछ भी बोला, तोहार आवाजिया एकदम जैसे कोयल। दहिजरा क पुतऊ, नहीं तो सीधा सीधा बोलत काहे नहीं कि हम कलूटी लागी थी? तहूँ सीधा सीधा कलुआ काहे नहीं बोलते? साउथ के हीरो काहे बोल के हमका उ करत है, हाँ? अच्छा सब छोड़, तहूँ मान जा, हमहूँ मान जाई, हाँ? चल आओ, चल पिज्जा खाए चलते हैं, हाँ? बाबू के जेबा से पैसा निकाले है बस। ये कौन है बे? तोहार बाप। अरे बाबू, तू कब आया? आ, कहाँ गए रहा सुबेरे सुबेरे? कबे ससुर का नाती तई हियाँ चश्मा वश्मा लगाए के बुल्ला बदल के एकदम, हाँ? अभी टिहनी तरह होठलाली ओठलाली निपोरा खिटखिट लगाए के, हाँ? बैठा है, हाँ? आ कौने छोकरिया से बात करत है कलम जहनी से, हाँ? का करी? बा का? अरे धान लगाए गवा बाटई, हाँ? ओमे घास फूस जाम आए बाटई, हम सुबेरे से अटक के मरत ही, निरावत ही, हाँ? एक तो पानी नहीं बरसत बाटई, हाँ? तो का करी, हम लग्गा लेके बदरी में खोदी, पानी बरसे? अरे नहीं, अरे महतो के मशीने पे चला गया होता, पानी मांग लेता, नंबर लगाई देता, और का? अरे वो नंबर तो फोने से लगाई ले सकी थी। अरे ससुराल, तोहरे फोनवा में आगी लगाई दे, बर जाई हो, समझ ले। सीधा चला जाए खेते में, उनसे नंबर मांग लिए, देखे कौनो दिन नंबर देते न, जौने दिन नंबर दे, मतलब पाइप बिछाई दे, हाँ, खेत भर जाए, कुछ हो जाए धान पान, नहीं तो फिर ऐसे भूखे ही मर जाबे। हाँ, सोना बाबू के चुम्मा से काम ना चली, समझे कि नहीं? देखा बाबू, जब हमका चाही जवन कह दे, हाँ, कुत्ता कमीना, हाँ, चोर बेईमान, जवन कहे के कह दे, लेकिन हमरे बाबू के मत गरियाया, हम बाबू बिना ना जी पाउब। अरे ससुर का नाती, हम तोहार बाबू है, हमका बाबू कहबो नाहीं भे कबो। अरे एक ही छोकरिया के बड़े प्रेम से बाबू बाबू कहत है, हमरे समझ में नाहीं आवत काहे भड़का है। ऐसा है, तैयार था ये यहाँ बुल्ली बुल्ला बदले रहा, हाँ, जा चला जा बिट्टी खिया घुघरी लइके। हाँ, ठीक बा, अबे बनाई कहाँ बाटे? बनावा, हम लइ जात हई, और का? और हाँ, ठीक बा, बनाए के बढ़िया से टिफिन में पैक कर दियो, हाँ, बाद में चुए उए ना जूस वूस, हाँ, तनी एकदम लसेदार बनायो, हाँ, नहीं तो बाद में जिन कहे के अड़ाई दियो। अरे ससुर का नाती, तोहका कितना बार हम समझाई, अरे गोहूँ लइ जा एक बार, एक बोरिया वहाँ गोहूँ बा बान्हे है मुँह मुँह, और सुन, जा बगिया में दो ठो कटहर तोड़े ले, हाँ, अब जात रहा तो घरे में जवन चीज रहा था ना, ले जाए के पड़ा था, समझे कि नहीं? अरे बाबू, हमरे एक समझ में नहीं आवत एक बात। एक बार कहा था कि घुघुरी लइ जा, आ घुघुरी चना का बना था, फिर कहा था गोहूँ लइ जा। क्लियर कह दे पहले का लइ जाएगा, गोहूँ लइ जाएगा, घुघुरी? अबे उहे गोहुआ या चौरा, चाहे जौन एक चीज, एक बोरी लइके जावे पड़ा था, और सर सामान लइके जाए पड़ा था, वही सबके घुघुरी बोला थे, समझे कि नहीं? अब दिमाग मत चाट, फटाफट जा बगिया में। अच्छा बाबू, इस साल भरे में एक गोहूँ चाउर देव जरूरी है का? हाँ? आ जीजा खिया का गोहूँ चाउर नहीं होते? खाए बेर मरत हैं, तब का बियाह शादी कर दी है? अरे पगलेट, आजकल के नया पीढ़ी मोबाइल में घुसा रहा था, का जाना? हाँ? अरे घुघुरी हमारा लोगन के एक प्रथा है। हाँ, संस्कार है। संस्कार के है, ओहू खियाँ लग जाए के पड़ी। अब्बे यहीं तोरे लागब गिराए के, इहो समझ ले। हाँ, अरे परंपरा है भाई, बिटिया बहिनी खियाँ जाए के, समझे कि नहीं? तोरो बियाह होई तो तोरो नैहरे वाले लेके अइहीं तोरे मेहरारू वाले के, समझे कि नहीं? ऐसा है, जल्दी बियाह करा, ताकि हमरो घुघरी आवे हमरे मेहरारू के नाम पे, तो हमहू जानी। अबहीं तो जितनी जल्दी होई, यहाँ से निकल ले बगिया में, दुइ कटहर तोड़ के लावा, वहाँ बोरी रखे है। हाँ, और साइकिल में लाद के लेके निकल ले, नहीं बस तोहका तोरब। हम आवत है तनी दतुइन हेर के। का जनी का यार, ई बुढ़वा पागल होई गब लगत हमका। पता नहीं कहाँ गएन, हाँ? ई बुढ़वा जब देखा गायबे हुई जात है। बाबू हो, ए, हियाँ आओ रे। का है? अबे ते गए नहीं, हाँ? अबे जा तब जा। अब काहे मारे, अब कवन गलती करे? अरे, तोका कहे रहे कि हम कटहर तोड़े बरे, तो आम तोड़ के काहे ले आए? हाँ? अरे आम मिला कहाँ ई? अरे बाबू, कटहरवा यही। अरे कटहर आए, हाँ? कि एका लकवा मार दिहे बस, बतिया काहे तोड़े? अरे तोहन तो कहे रहा कटहर तोड़ लिया, हाँ? अबे बड़ा बड़ा ऊपर रहन, साथे तो गए नहीं, जौन नीचे मिला उहे तोड़े। ऐसा है, अब निकल ले चुपचाप, नहीं खोपड़ी गरम हो जाई। बड़वार कटहर ले जाए, तो ले जा, ले जा, पक जात है। हाँ, छोटवार है, ये बढ़िया बा, नरम बा, खइहीं सबको सब्जी। हाँ, बाबू कुछ पैसा वैसा दे दे, पैसा जेबा में रहल तहीं निकाले होबे। हाँ, तोरे पास होई, लेके निकल, चल, चल हियाँ से निकल। जात है एकदम आफत कर दिया है। अब बताई, बार बार चैन फेंकत बा। बुढ़वा से कहा कि एक ठो गाड़ी ले ले, हाँ, सेकंड हैंड ले ले, नहीं तो कहत है कि किस्त पे ले ले, तो बुढ़वा गाड़ी नहीं निकाले। बेइज्जती होत बाटे यहाँ, जहाँ जाए रिश्तेदारी नौता हकारी, अरे कहीं गाड़ी रहे, 100 रुपये के पेट्रोल फूके, फुर्र से निकल जाए। का कलुआ, आजकल बड़ा शांत रहत है, का बात है बे? तो का करी, तोहरे घरे चोरी डकैती करी? आजकल चलत बा सावन, भक्ति भाव में ही। हाँ, समझे कि नहीं? रोज जाए थे मंदिर, भोले बाबा के बेल पत्र चढ़ाई थी, अब मानता मानी थी कि हे भोले बाबा, अगले वाले लगन में निपटाई देव। सही कहो, अगर भोले बाबा निपटाई देते ना, तो उनका 2-4 किलो लड्डू हमहू चढ़ाई, ताकि गाँव वाले में शांति तो मिल जात तोरे से। ए सुखे काका, दिमाग मत खराब करे। अरे हम बियाहे के बात करते हैं, समझे कि नहीं? बियाहो निपटाई देते हो। हाँ। लेकिन जवन हम कहा वो सही है। मरे हमार दुश्मन, और का, हम काहे जाए? चला सावन भर पूरा गाँव मनई शांति से जी ले। अरे जैसे चिलगोजर मनई रही त ना जीत पाई। तोहरे और बनवारी के वजह से, चोरी चकारी के वजह से, ठगी के वजह से पूरा गाँव परेशान रहा। अब पहले तो गाँव ही परेशान रहन, अब पड़ोसी गाँव वाले परेशान हैं। हाँ, अरे अब कल बम्बई से आए रहन फोन, कहे कि दुई मनई आए रहन, एक ठो लड़का आए रहन, बैगन जैसे रहन, एक ठो मनई रहन, लौकी से मुँह। अरे नाला सोपारा पे एक ठुनू के चूतिया बनाए के 10-20 हजार लूट ले गए। तो हम कहा, भैया देखा, हमरे हियाँ वाले तो इतना दूर जाए नहीं पउते, लेकिन शकल जैसे वैसे बतावत है, सही ही है। ऐसा है सुखे काका, तमीज से बात किहो, हाँ, नहीं ठीक होई ना। अरे राम रे राम, राम राम रे, करिहइयाँ तोड़ गए, कौन अबे? अरे उठा, उठा सुखे काका, कैसे भी हो, उठा, उठा, मार दे, तोड़ दे। ए, आन्हर रहा का? नाही, नाही, साफ साफ दिखात बाटे। अब बीच रास्ता में आ गया तो का करी, बीच रास्ता में छेक के चलत हा दोनों मिला। ए सुखे काका पीछे होता। अबे ए, ए, चश्मुद्दीन, हाँ? चश्मा लगा का जरूरत बा, हाँ? बरसात के सीजन में वैसे दऊ घेरे बाटे, अब तू करिया चश्मा लगा के चले आ, कबे होठलाली उठलाली का लगाया, ऑर्केस्ट्रा में नाचत है का, हाँ? कि नौटंकी में जोकर वोकर का काम करत है? अरे नाही भैया, अरे हम जात रहे घुघरी लेके। घुघरी लेके? घुघरी आहे? हाँ, हाँ, घुघरी आहे। आई का टांगे हाँ? अरे बचवा, ई कटहर आहे। कटहर? ई जैसे लकवा मारे होए, भूखमरी के शिकार होई गए होए, हाँ? ई तो बच्चा है, एमे का निकरी? छिलका छीले के बाद निकरी का? यार, ई का है इतना मोट मोट? अरे गोहूँ है। अरे यहाँ गोहूँ बहुत मोट मोट होत, कौन खाद डावत है? अरे गोरुआरी के खाद डाई थी और का। ई बात बतावा, इनका ठोक दे दवाई सुई के करी, हाँ? अरे जाए दे, जाए दे, काहे लफड़ा करता है बेचारे से? गाँव में अपने आए बा रिश्तेदारी, केकरे खिया जाबे? जीजा खिया। अरे यार, आन्हर मनई, चश्मा उतार के बात कर यार, तोहे जीजा के नाम ओम बा? अब का बताई, उनका नाम तो नहीं मालूम बा। अब हमरे घरे उनका सब 420 कहा थे। अरे कलुआ जाए दे, ये कुछ पागल लागत बा। जा, निकल ले यहाँ से, निकल ले, जा। चल हम लोग चले। कौने दिशा में लेके चली रे घुघुरिया, मनई के ठोक दिहल, मनई हमका ठोके, जीजा के घर लेके हम चली रे घुघुरिया। ए, छोड़ दे, छोड़ दे। बतावा, और चोरी करबा? करबा चोरी? नहीं, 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 छोड़ दे। अरे नहीं, नहीं, ना चोरी करबे। बोला, चोरी करबा? और चोरी करबा? करबा चोरी? लागत घरवा में कौनो चोर घुस गया बा। हाँ, पकड़ के वहीं, वहीं हमहू इनका दुइ चार ठो भांज देई, हाथ साफ हो जाए बा। चोरी करबे? और चोरी करबे? अरे के है हो? अरे के है मारता है? बचाओ रे, झिनकुआ के माई, यही कौन आ गया? और चोरी करबा? ए, के है हो? ए मनई, छोड़ा हमरे मनई, काहे मारत है यहाँ? अरे जीजा, तू है? अबे सारे, ये बताओ। हाँ, अये, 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 मोटकी तो मारत घरवा में, घरवा में। तै काहे मारे, ये बताओ? हम सोचा कौनो चोर ओर घुसा बाटे। दीदी चिल्लात रही, "और चोरी करबा, और चोरी करबा", बस वही बरे। अरे दीदी नमस्ते, राम राम। नमस्ते भैया, नमस्ते। ई का होलिया बनाइ ली है, चिन्हाते नहीं है। अरे का है ना कि बियाह शादी नाहीं होत रहन, सब कहन टिप टाप होइ जा, बढ़िया तैयार रहा करा। तो यही मारा हम बढ़िया से एकदम चंदन वंदन लगा के एकदम, हाँ, लाली लिपस्टिक पाउडर वाउडर लगा के, देखत है, गए रहे बिसतिवा के हियाँ चश्मा खरीद के ले आए है 7 रुपया के, 10 रुपया कहत रहन तो 3 रुपया के कम कराए के 7 रुपया के चश्मा ले आवा बिसाते के हियाँ से। अब बढ़िया लगा के देखा था घूमत ही, अब देखवा रही है ना तो तई तमान कर नहीं, बस बियाह होइ जाई। अरे राम रे, तो डर। अरे सरऊ तोहरे जैसा लगता है मनई बियाह कहूँ ना होई। हाँ, वैसे चले काहे बे? बाबू कहने जा घुघुरी ले दई आवा और का, तो वह घुघुरी लेके आवा है। अच्छा देखी, कबे सारे साइकिलिया के हंडिलवा में का टांगे हा? सहारा। अबे ई पेड़वा राजस्थान में रहन का, कि सूखा प्रभावित होइ गया, हाँ? कि लकवा मार देहे बाटे, हाँ? कि पोषण का शिकार होइ गया, हाँ? अबे सारे, तो ऐसे बड़ा तो हमारे हियाँ बड़हर होता है, अतई कटहर लेके चला है इतना बड़ा, हाँ? ना ले आए होते तबे ठीक बा। ई पत्ता सुधा काहे डरिए तोड़ लिया बे? ताकि लोगन के पता चले कि कटहर ही है। सही कहे, अच्छा दिमाग लगाए। हाँ, सही कहे, नहीं रास्ता में लोग बड़हर ही समझते हैं। देखा हमार भाई इतनी दूर से आए बा घुघुरी लइके, हाँ, गुड़िया के, आ तू अउतई मान ओका डांटे चालू कइ दिया, पानी दाना पहिले पूछे चाही। कबे ई बोरियवा में का हुआ है? गेहूं है। गेहूं? बहुत मोट मोट दाना है बे। अरे ऊ हमरे किया ना देसी खाद का उपयोग होत है ना, ई बिना गेहूं बड़ा मोट मोट होत हो घरे के। तोरे हियाँ गेहूं ना है, तोरे जैसा मनइयो मोट होत हैं, वहाँ के जवन दनवा खाते। कबे? का हुआ है? गेहूं है? हाँ, हाँ, गेहूं ही है। मतलब कि हमका तू लोग चूतिया बना दे है, हाँ? अरे बे गेहूं नहीं, यह है निमकौर। अरे का बताई, बाबू कहन वही बोरिया बाटे, बांधे वही मुँहे मुँहे, वही ले चलो। और दोनों बोरिया बस रही है, हम टोआ, हमका लगा हमको गेहुआ है मोटा वाला, बस भर लिया है। अरे का जरूरत है गेहुआ के? गेहुआ से मांगत इहे है, पेराए के रख ला, तेल बेच दिहा और का आदमी खरी खाए के होई जाई। अच्छा है तहिन खाए, हाँ तहिन के जरूरत हो बाटे नीमित खरी खाए के, समझे कि नहीं? अरे चल भैया, पानी दाना किया जाए, हम लोग ब्रेड पकौड़ा बनाए है तो कभी ना, चल दोनों जने खावा जाए, इनका चिल्लाए दे इसे। साइकिल दलानी में रख दा, तोहरे गाँव बहुत चोर हैं नहीं। हाँ, अब गेहूं और कटहर ले आए के का आदमी दलानी में, घरे में रखा। जा, जा मोटकऊ, हमका हियाँ कुटवाए दिहो, आ काम पे लगाए दिहो, अपना लोग ब्रेड पकौड़ा खा दो। चलो, हाँ, तू जवन ब्रेड पकौड़वा घोर के रखे, हम ओमे नून बढ़ाई दिए, जा खा, हम चलता ही चैतू के दुकान पे समोसा खाए। हाँ, आए मारे डाला, मारे डाला।